नाहीं सुने, एकदम से बहिरे होइ गा है, कनवा नवा तहार एकदम खराब होइ गा है अबहिन यही उमर मा। तनी के कामे के ना बोलो, बिल्कुल ना सुनबे, वास्ता बहुत जल्दी सुन लेते हैं। कहा, का कहत यह बक्का, का बक्कत यह? हर घड़ी कुछ न कुछ बकते रहा तू, केतना तोहरे ऊपर ध्यान दी। का बकबे, तनी काम रहा, वही कमवा का कहत रहन, और का कोनो और बात रही? का कमवा है बतावा, का करे का है? अरे कुछ ना, जनते यहाँ आज होली आ, त्योहार आ, गाँव के मनई सब अइहें जइहें, गोझिया आ, पानी आ, सब करइन का परे। अब जानत है कि सब खाना तो हम बेशक बनाए ले, लेकिन गोझिया ताए लागे का परे ना। यह कहा आए रहने कि चलते तनी गोझिया बनवाए लेते हैं, हम बेली दी, तू भरी देते हैं, छानी देते हैं, हो जाता है जल्दी, उतैली हो जाता है, हम छुट्टी पाए जाए। हम तो तोहसे बड़ा परेशान होइ गए, तोहसे घरो क टहलिया अकेल ना होत। हम जात ही खेते पाते क टहल करे, भैंस गोरू सब ऐसे आवे, सानी पानी कुल परा है, हौदी कुल परी है, हम ऐसे तबीयत ऐसे खराब ही, और ऊपर से तू कहा तू चला रसोइयो करा। अबे गाँव दियस कौनो मनई आए के देख ले का कही, तोहसे अकेले ना, तू तो हमें खूने का आंसू रोआए ले या, बहु रोआए लिहू, आई घर को करावा, बहरो करावा, कतरा करी दादा। का खूने का आंसू रोआए ही? का रोआए ही? तनिक हाथ बटाए देता, कुछ हो जाता। और याद करा, जब हमार विदाई होत रही, हम कतना रोए रहन, और वही दिन कसम खाए ले रहन कि चलब अगर ना, तो इनके कुल खानदान का एक एक आंसू का बदला लेब। काहे से तोहरे जाती हमार कुल खानदान रोए रहा, समझा कि ना? देखत हा भैया लोग, एक दिन लड़की विदाई पर रोवत है, लेकिन जौन है सारी जिंदगी ससुरे वालेन का रोआवत है।